तनको शरम नाई बाटे, तोहार भाभी तोरे माई से कहा ऐसे ता? दोनों जनी घरा में से निकाल के ताला मार देब, इहो समझ लो। अरे जा तो है। का बताए, दवाइयो खात है तब गोड़वा पिरात बाटे। अरे का अम्मा? का बहिनी? इहाँ का करत हऊ? का करी है? सोच कब से गोहरत है, अम्मा घरे में आई है, अम्मा घरे में आई है, अम्मा उठे ना आई है। कैसे हम घरे में आई? ओ, जाई थे तो मोहारे के जाई, तबे कहिया चला बाहरे बैठा। के? चला बाहर। अरे तोहार जेठान है। कहिया जा बाहरे बैठा, बाहरे बैठा। अरे अम्मा, उनकर तो जानत हो आदत ये ऐसे बना। उनकरे कहे तू चलबू? तब का करी है, जब घर में जाता, जब ऐसे दुदुरे आवत रही है, तब हमें बाहर में बैठे के पड़ेगा। उनकर आदत तू जानता है, ले जावा बाहर बांध दे। अरे भैया, तू रहा है इधर, का बाहर बांध देबू है? और अरे दुल्हन, तू रहा है सारे के जानो, एक जगह रहे कभो छुअबे नहीं करते हैं। ओ, अरे अम्मा, ओ छूती नहीं हम छुअब ना। अरे दुल्हन, कई दिन तू छुअबू, 10 दिन, 15 दिन बांध लेबू ना, ओकरे बाद कहबू ना, "हे बूढ़ा, तहार तू गंधा था उ है," तो हम जैसे वो कहा थे। नहीं अम्मा। बियाह के आए तो ऐसा खप करत रही है। अब कहिए ना, "ए बूढ़ा, तहार बरवा गंधा था, तू गंधा था उ है।" सब जने एक जैसे थोड़ी ना होते हैं। अरे भैया, रहा दे दुल्हन, रहा दे, जब अड़ोसे पड़ोसे बनवा लेवा कर, नहीं तो अपन बरवे काट देवे। पतोह रहते हुए तू जाओ पड़ोसन के लगे। का कही, जब जान थे इन्हें तो छोड़ देबू है, ला चश्मा निकाल ले है। हम तो कबो छोड़ब ना, छोड़बो न करब। चला, अच्छी बात है, ना छोड़बू दुल्हन तो। जब कबो छोड़ब तब जाऊ। तब ले मर जाबे बिटिया, दिहा बैठी तो होला भाई। जब तक जीबू अम्मा, तब तक तहार सेवा हम करब। वो ना करती तो उनका रहा दे। चला ठीक बा दुल्हन। जब तक हम ना रहे, तब तक ई कुल सोचू है कि अब बड़की ना करे हमार। जब हम आ गए, तो हम कुल करब। चला, कम से कम तोहे कैसे पतो निकली है, सोचे वाला कि हाँ, बुढ़िया सेवा करे बदे। वो तो कभो नाई किहे। तोसे पहले काहे ही बाकी झाँ, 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 झाँ लगाए रहती हैं। अच्छा अम्मा, जब हम ना रहे, तोहे खनवा बने के देत रहा? अरे बिटिया, खनवा बनवत रही ने, झाँ, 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 झाँ लगाए रहे। बाकी का करी है, रोज जाके जाते रहे, खा लेते रहे, हमार पेट ऐसन चीजे, हम चार बार सहाय के पड़त रहा। पता नहीं चाय ओय बना कि नाई बना, जवन हो गई। दाँत झराई के आए हैं, कहे ना कि नून जिन खाऊ आज। आज हम दुपहरिया दतुन करत हई, हमें लागत घरे में चाय बन पियाई गया। उ बुढ़िया बा ना, ओकर शकल देखे पाप परत है। देवरनिया चढ़ावत बढ़ावत है। ए छोटका, छोटका। का बा दीदी? ए, का करत रहू बहिनी तू? उ अम्मा के बार बान्हत रहे। बैठा हमरे लगे। का हो दीदी? उनकर बरवा बान्हत तू, तोहे गन्हात नाई? अब दीदी तू ऐसन हो, हम थोड़ी नहीं। कैसन है? अब दीदी तोहार खुदे सोचे के चाहे, अगर तोहार भाभी लोग तोहरे मम्मी के बार ओर न झारे कहे गन्हात तब कैसे लागे तोहे? अच्छा, तो अब बूढ़ा के बार झारे बान्हे लगू, तो अब तू जौन हो टिपी टिपी बोले लगू। अब कैसन तू हमरे भौजाई के ऊपर चढ़ जाऊ है? जैसे कहा था, जैसे तू यहाँ अम्मा के सेवा नहीं कर, तू मान ला ऐसे और सब न करिए, तो अरे, का वो करबू? बुढ़िया जंतु ना है, ओकरे संगे ऐसे होए ना तबे ठीक बा, अपने सास के संगे ऐसे ही करे रही, हमार चले धक्का मार के घर से निकाल दे। लेकिन तू तोहार सेवा करा, है ना। तू सेवा करा, हम तोहे ना मना करब भाई, लेकिन हम तो ना करब, हम ओकर कुल आदत जानी था, उनके तो हम सामने देखे ना चाहित। और काऊ कही जा एक गिलास पानी ले आवा, मुँह धोई। सासू महतारी के समान होथिन। हाँ, हाँ, जा, हमें ज्यादा अकिल जिन बतावा, जा पानी लावा, मुँह धोई। अब कैसे इतना दोपहरे में रतुन करत हो? तोसे का बताई छोटका ना, हमार बन्नई दतवा पिरात रहा, गए झरावे, झराई के आवत रहे तो वहीं नीम काटी रही, एक दतुइन तोड़े, आ पूछत कहीं चली आए, कहे ना कि आज तोहन नमक नाई खाई बा, हमें बिना दूध गरमाई दो और चहिया बने होवत लियावा पी ले, गिलास पानी लेके आवा तब पानी लेके आते तब चहिया गरमाई लेके आवा। हाँ ठीक बा, चलेगा। उ तो हमें डेरात है, नहीं आजकल के देवरान है, केहू पानी देही, चाय देही, कहीं सीधा जवाब सवाल करत ही, लेकिन ई बुढ़िया के लगे रहत रहत ना खराब होइ जाए। अब एकर छोटकी के ना चढ़ाई बढ़ाई, बूढ़ा के लगे रहत छोड़ दे। उ बुढ़िया अपन अकेले वहीं झारे बान्हे करे, बोलाई ले बिटिया, धरे रही पचासन हजार रुपया उठाए कुल बिटिया के दई आए, करे बिन बिटिया बोलाई ले ना। हेलो दीदी। ला, अब तू जा चाय गरमा के लेके आवा। ठीक बाटे। हे अम्मा। का बहिनी? थोड़ से बैठी रहा, हम चाय दे के आवत है। बैठा दुलहिन, कहाँ जात हऊ है? अरे, हम कहीं चाय लेके आवे के। पागल भई हऊ, चाय देवे जाबो? पानी मंगे ना पानी दे, चाय मंगे चाय दे, अब कुछ जिन दवा करा तू। अम्मा, दीदी डटिहैं। का डटिहैं? अब इतना में हम नाहीं बोले, ये अत्याचार पाने है ना, अब हम बोलब उनसे ही है। अब उनका मन के करब, काहे तो देखी था, जब देखा तब अढ़ाई रही है तोहर, अब तू कूद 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 जला कराई दे। ए अम्मा, अगर न देउ नहीं तो घर से निकाल दीं तब? तो आधा तो आर हक है मन हउए। भैया जियते भौजी रहन, भाई हम जियते ही बाटी है, उनके इतनी औकात बाटे है निकाले के। वैसे मम्मा सही कहत है, जानत हू अम्मा हो? हाँ। कहत रहिन, उ बुढ़िया के बाट बान्हत के तोहे गन्हात ही नाहीं। अरे तू है तो किहे हैं, उनके उहे हम कहे, तार भाभी अगर तोरे माई संगे ऐसन करे कैसन लागे? कहथिन तू हमरे भाभी के ऊपर चढ़ गयो, जा चाय लेके आवा। कह दे तू लेके पी ले। दुलहिन, तू माँ बरवा बांध दे तू, अब वहाँ हम जावे तो से गाँव में। ठीक बाटे अम्मा। हाँ, बांध दे। अब भैया कह दे जा हुई आखर गरमा पी ले। अरे आवे दे, तू जिन बोलो हम खुदे कहबे जा। और काहे तो उनका मन बढ़ गया एकदम से ना। और वैसे बताओ। अम्मा, सेवा उन्हें मतलब तहार करे के चाहे सास और तू, तहार तो कुछ नहीं करती। अरे कबो नहीं के बिटिया, तो काहे अपने बिटिया से करवा ले, अपने बिटिया से। अब ये हम भरोसा लगा, हमका हमार जब पतोह पड़ती है। हाँ। हम पनिया ले जात रहे जब ना, हाँ। तो कहत रहे अपने बिटिया के 50,000 रुपया चोरी से दे हैं, अब बोलाए कुछ काम करवावें। अरे बिटिया, हम कहाँ पाओ 50,000 रुपया? उहे सोचत है। अब पूरा संपत्ति इनका सबके दे, न त कई करोड़ संपत्ति दे दिए हम। अब बतावा। नमवा लिख दिए हो? अरे बिटिया, हमारा तो तोहर दू जने के कामे आए ना, वो आजाद के संपत्ति बाटे, कम से कम न कई करोड़ के बाटे है। अब बिटिया का दी है, बिटिया तो खाली 100-200 रुपया दे के विदा कर दी है, एक दौरी दे के। अब बतावा बिटिया, इतना कम पाए, सब पतो है, इतना जमीन जायदाद पास है और का लेंगे? अच्छा दुलहिन, तू बस कहा तू ना, एक दिन चले इतना कचहरी में ना, तीन भाग कर देते हैं। अब तू बताओ जी। दीदियों के? हाँ, तोहार उनकर, अपने बिटियों का। एको बेटा हन का अम्मा? अरे बिटियवा के अपने कहा थी, तोहरे नंदिया के। ओकरे खेत कियारी ना है दुलहिन, त थोड़ा दे दे त कम से कम ओहू के जिंदगी बीत जाए है। तो बुढ़िया 420 निकली, अगर ननद के लग जाए, उनका नाम हो जाए, तो हमारे सबके नाम इतने बचे। का भा दुलहिन? कुछ नहीं अम्मा। हमके कुछ कहा था। रबड़वा दा तनी। हाँ ला। कैसन इतना ढील ढाल बांधा था वो है? हे अम्मा हो। हाँ। तब कहाँ कोर्ट कचहरी में जाबू? कचहरी में होबे क्या थे बिटिया, घरे ना होता ही। अच्छा। हाँ, अब ये तो अम्मा रुका, हम अब्बे आवत है। जा, कहाँ जात हऊ? ओ तनी बहरवा से आवत है। जा, जा आवा। बूढ़ा कहूँ ऐसे छोड़ दे का, तभी दीदी से आवा। आई बोल, मैं थकाई लग गया। अबे तक छोटका लौटी नाई चाहिए लगी, इतना दाँत पीसत अटे, कब से सोचत है ले ले आवे, ये पता न का कर लगी। ए छोटका! अरे हे दीदी, बोलावे के कौनो जरूरत नहीं। अरे हम कब से चाय अगोरत रहे भाई, अरे चाहिए चाय ना लावे। छोड़ा। चाय छोड़ा, कौनो बात बा का छोटकी? बात तो बटबे की है। का बा? बुढ़िया 420 निकली। बुढ़िया 420? हाँ। अरे ऐसन का होई कि जौन बुढ़िया हाथ लगा हुआ? हमसे कहा था बुढ़िया कि तू एक दिन चलो हमारे साथ में और वहाँ से बिट्टी के बुलाए लेबे और कचहरी में ले जाए के तीन हिस्सा कराए दे जमीन जायदाद के। अरे मोरी माई हो। अब कहा थन बताओ, बहु मत करू। अरे बतावा, ये माई बउराई गई हैं बूढ़ा, इनके बिटिया करोड़ों के संपत बाटे। अब बतावा, बेटवन के मूड़ी काटत है ने, दू ठे बेटवा हैं, खाए जिए ना देत है, कहा बतावा। थन तीन हिस्सा लागे, एक तहार, एक हमार, एक बिट्टी के। देखा छोटका, एक नाते हम बूढ़ा के ना साइड ना देत, नहीं इनका सेवा करी। 1 लाख रुपया धरे रही, 50,000 निकाल के अपने बिटिया के दे दी। बतावा, अगर होते तो 50,000 तू पाऊ, तो 50,000 हम पाइत ना। अब त ननद के दई जात है, लेकिन जमीन जायदाद के बतिया ही अलग बा। अलग ना है, बहुत ही अलग कह दिन। कहाँ है बूढ़ा? वही है। अच्छा ठीक बा, तो अबे तक हमें चाहिए ना दियो, का करत रहो? दीदी रखे गरमा के पी ले। चल ठीक है, तू जा। अच्छा, त आज हम घरे में नाहीं गए हैं, त इहे कुल पूड़ी पोआत सास पतोहू में। अच्छा करेस छोटकी, हमें बताइ देहेस, अब्बइ हम इनकर खबर लेत है हम बूढ़ा के। बतावा, आज हम बोलवाइए ना रे, हमार मूड़ पिरात, लेकिन अब्बइ नहीं हम बतावत है, ये बना हुए का समझे हैं ये। हे अम्मा हो। का भैया? कुल बात तो सही बा। हाँ। लेकिन आज खनवा में का बनाई? खनवा में? हाँ। जवन तोहार से कम मर्जी हो तोहार। जवन मन हो बतावा। हमार ना कुछ इच्छा कहा दुल्हन। तो हम वैसे पूछे थे बूढ़ा, आज तो आइटम खुदे मिले वाला। का हो छोटका? का दीदी? का अम्मा? का बा? बड़ा तोहार दिमाग चलत बा। का लगा के आओ, जन गन्हात बाटू है। अरे बाप रे, बाप रे। दूर हो जा अम्मा, हम तोहसे का पूछे हैं? हाँ, ये तू लंबे रहा हमसे। तोहार दिमाग आजकल ज्यादा चलत का? का भला? त कहाँ सुनत है तू जगह जायदाद खेत कियारी अपने बिटिया के नाम करे जाता हो? के कहे सर? जैसे तू कहू कहे और के कहे? हम का करे कुछ कही है? हम कुछ देखा, नहीं कहे है। एक रोटी इज्जत से खात हो, पड़ी रहा। देखा, बेसी ज्यादा बही पार जिन होवा। ये देखा, जबान सीध करके बोलो। हम जबान सीध करके बोलत है। कैसन बही पार हम होई गए? तोहे शरम नाहीं आवता? दू दू ठो बेटवा हैं, तू उन्हन के गला काटे जाती हो। जब बेटवा हैं तोहरे बिटिया के, हाँ भाई, बिटिया के सब दे देता, अगर ओकरे पास उतना संपत रहा था, चला बिटिया के दे दे। तोहरे बिटिया करोड़ों संपत बाटे, फिर भी तू कैसे कह दू कि हम रुपया पैसा दू नाहीं बोले, और कैसे तू कह दू कि हम चल रही जगह जमीन आधा बिटिया के नाम करब कोर्ट में जाए के जौन। अरे अब तो वह नियम निकला, बाकी हम कहे नाहीं भाई है। नाहीं कहे हो? नाहीं। हमसे ई बात छोटका बताई ना, छोटका से तू कहू है। हम नाहीं कुछ कहे दुल्हन। अच्छा? करे? ए। अरे माई, तोहरो भतरवा खिसवा जाए, तोहरो जाए। ए, ए रे, हम तोसे बताए त गए कहे का उसे? वैसे भी अम्मा बतिया सही ही बा। अब हमें सबके ढेर ना मिले, बिट्टियों को हिस्सा लागे, त ऐसन थोड़ी न हो जाए। अरे हम कहे ना है, हम तो खाली मजा लेते हैं, देखी तोहार दोनों के दिमाग कितना चलत बा। हमार दिमगवा ना चलता, लागत है आज बैठ गए, तहार दिमगवा थोड़ा हैंग करे लगा बा। अरे नहीं, हमार दिमगवा हैंग नाहीं कबो करत है। इनका तो बहुत कुछ सहे सुने है ने, हम खाली मजा लेते हैं, देखी तू जा, तू सही बतावा, तू ना अम्मा हो, तू हमसे मजा लो, हम उनसे मजा लेत रहे। देखा, हमार पिरात दांत, हमें ज्यादा बोलवावा जिन जात जा। और अगर ये तहरे मन में विचार भावना चलत हो ना, तो एका निकाल के फेंक दो। अगर एक रोटी इज्जत से खवैया हो तो। एक बात बताई, न तू एक रोटी देत हऊ, न तू हमार सेवा करत हऊ। अरे, तो हमरा ही भतरवा कमैया चापत है, अरे दीदी, तो हमार भतार कमात जौन अम्मा खात है। भतार तो लेके ना आई हो, हमार बेटवा हो, हमार बेटवा, हमार बेटवा के लिए तहार तब बेटवा हमें लेके आइबे ना। तो जितना तहार हक बा, उतना तू उतने में रहा। हाँ, तो उतने में रहब, लेकिन तोहू के अपने औकात में रहे के बा। औकात, हमार औकात जिन ए दीदी, अम्मा का औकात देखत हऊ तू? ला देखा, चढ़ा गल झूठ बोल लिया ना। अम्मा का औकात देखत हई। ज्यादा छोटका बोला जिन, केस रे भाई, ते पलट जाएगा। रचको शरम नाई बाटे, तहार भाभी तोरे माई से कहा है ऐसे का? दोनों जनी घरा में से निकाल के ताला मार रही हो, समझ लो। अरे जा तो है। ए अम्मा हो, लागत तनी से इनकर गुलाम बन गए, ज्यादा इनका कुछ होता। आई गई छोटकी पतोह सपोर्ट का। अच्छा ही है, ये ना ते काहे ज्यादा गाड़ी पाछे जी लग रहा। बतावा नहीं, चाय दे, बैठे बैठे कुल घूरत है। अघाबू माई, अघाबू जल्दी है, जब तनी सबई नई हौ ना रच के पुरान अरे सासू मम्मी के समान होत ही। हमारे नहीं रच पुरान होत, पता चले सासू माई होत ही, का होत ही। नहीं है, फोन कर, हाँ माई, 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 तब अच्छे से माई, माई, ये माई नहीं है। चुप रह। जब तोरे के नाई जब नारद होए तब तो वही भोगे। तू तो गलत जमन मानी भैया, जवन करे खो ले जा, कुल अपन जहन्नुम डाल दे जा, ले दे जा, लेकिन हमरे हिस्सा में दागी न लगे चाहिए। लागे। अब तू देखा नून नेबो चाटा। जा, जा, जा। दुल्हन इतना तो हड़का मचवाए दो ने। हम का मचाए? अब देख। अब भाई खाली ऐसे मजा लेत रहे हैं, देखी का कहत जात हो, बाकी तू गौर से दाग दो। ए अम्मा, उनकरे नमवा राहत करे के, आधा हमरे कह दे, नहीं मतलब इनहू के हिस्सा और हमार हिस्सा हमरे नाम पे कह दे, और बिट्टी के उहे एक हिस्सा हवा दे दे। का ढेर थोड़ दे बिट्टी के, वो तो तोहरा सब करे, खाली माथ है ये, जान तो चार पांच जने में है, रची रची पाई है, दो ठे लड़कियां हैं। लेकिन अम्मा, उनकरे घरे करोड़ों के संपत्ति अरे बा। झूठ बोलत है बिटिया, तोहार मन का तो चला का दिन तोहन दिखाई गया है। कहाँ बाटे? अरे इधर ही बाटी नहीं नदियो परवा। अच्छा। चला का दिन प्रोग्राम बनवाना, तो हाँ वो उनका ही है। गड़िया एक दिन रिजर्व कर ले। हाँ, अम्मा। फोने तू कर, पैसा हम देते हैं। चला तो आई है, वो कलछुली ना तो चली, ये किनारवा है। तो चला एक दिन रिजर्व गाड़ी कइके, चला ये तो दिखाई दी है कितना ए छोटका, चिल्लाए छोटका हो। अम्मा, इन्हें मुँह भर जवाब दे दे का? अब चिल्लाए, अब सोचत है ना बूढ़ा कुछ कहा दो। दे तो कुछ कहा नहीं खाई तो दर्शन करा दे का। ए छोटका, जा सुन ले। आवत है, चलती आदमी मुँह भर जवाब दे। जा, जा। ओकर नौकर बनी है का, जब देखा तब। है टंगी हमारा दूध है। जा। मजा आई मारे। चले, बोला है बेचारों के दीदी चले जाऊ है, कुछ बिया बिसार दे है, जाई लेता ही है, आषाढ़ में खेती बा, वो दे तो कम से कम साग सब्जी हो जाए, जाई। अरे माई तो गोड़वा मार भाई रहे बा। ए भैया, ये वीडियो हम लोग मनोरंजन के लिए बनाए हैं। आप सबके कैसन लगे, आप लोग कमेंट में जरूर बताइए। केहू के दिल के ठेस पहुंचावे के लिए नाहीं किए हैं। जैसे आजकल के देखत है, माई बाप अपने अकड़ पे आ जात हैं, तब जहाँ बेटवा हैं, बेटवा के हिस्सा लगावत हैं, बिटियो के हिस्सा लगावत हैं। अगर बिटिया के शादी बियाह हो गवा बा, बिटिया के खुद समझदार होए चाहे कि हमें नैहरे में हिस्सा न बटावे चाहे। अगर भाई हैं तो भाई के गला कबो न काटे चाहे। भाई अपने में खुश रहें, उही खुशी में बहिनी के भी खुशी रहे। वो बहिनी के मान सम्मान सब कुछ बना रहे, हमेशा खुशी से ही नैहरे और जइही। अगर वही भाई के हिस्सा बटाए गई, वही में भाई से ज्यादा तो खतरनाक भौजाई हो जाई। यही ननद भौजाई में जब न पटे, तब भाई से बहिनी से कोनो रिश्ता नहीं रह जाते। काहे भौजाई के नाते, मेहररू के नाते घर खराब होत भैया। तो जेकरे घरे में ऐसन महतारी होए, तो भैया ऐसन घर आपन जिन बर्बाद करत जा, जा। बिटिया के शादी बियाह हो गया, खुशी से तोहरे दुआरे आवत है, एक लुगरी बाटे, जौन कुछ तोहरे खुशी से अपने इच्छा दे सकत दे जा, केहू दिल जिन दुखावत जा। हमार वीडियो बनावे के इहे उद्देश्य रहा। देखा भैया, हम खाली कहे है देव न, हमार बिटिया मंगती नाई है। अरे वो हम सब वीडियो देखा। न केहू बिटिया मंगती होई है, केहू बिटिया न, काहे हमार बिटिया, एगो बिटिया, एगो बिटिया, सब बिटिया है। ये कहानी तो बस मनोरंजन के लिए ये बस बना रहा है। खाली वही है, थोड़ा हंसे बदे बनाइए कि देखी भाई लोग का कहते हैं बिटियन के, बहिनी भाई कितना दुलार प्यार बा, भाई को चाहत है नाई कि अपने बहिनी के दे दे। काहे का आजकल के देखत है का चलत बा माहौल, तो भैया वही आधारित पे हम वीडियो बनाए हैं। कैसे लगे कमेंट बॉक्स में जरूर बतावत है। बाय बाय।